सैया जी, सैया जी, सैया जी, दिलवा मांगेला गमछा बिछाई के। अरे यार, हमका 2 दिन होइगे जादू सीखे, उस्ताद का जगाई का? हमरे पास पैसा वैसा हइये ना बाटे। चली दुइ पैसे कतौ कमाई। उस्ताद, ए उस्ताद, उस्ताद हो। का बा बे? अरे यार, चल बे दुइ पैसा कमाए उस्ताद यार। कबे हमका त अच्छा ही बताओ, अबे हमका 2 दिन भव जादुइये सीखे, और पता लाग के दुआरे जादू देखावे चला जाई, अब काम अंड बंड होई जाए, कौनो मंत्र कामे न करे त कैसे होए? साले मारो जाब हम तू। अरे उस्ताद, चिंता काहे करता, हम तो बाटी। अरे तू बाटत का उचार के बहाई देबा का? अबे दुइये दिन भवा हमका तोका जादू सीखे, सही से ना सीखे यही ना पढ़े यही, कहाँ केकरे दुआरे चल के जादू देखाई? एक काम करे उस्ताद, आवा चली अपने गुरु के लगे पहिले। तै सही कहा तै, हमका तोका गुरु के लगे चलाइन के परे, नाहीं कल के दिन केहू खिया जाब दुआरे जादू देखावे ना, अब केहू के अंडा गायब कई देबे जादू से, तोका अंडा लाए ना पाउब, तू तो जिंदगी भर रड़ुआ घूमे। चला उस्ताद फिर। तो बड़ी मार खाए होए। किस्मत वाले को मिलता है प्यार के बदले प्यार। अब बात न हमसे होई, सुना ए हमर करेजा, जवन मोबाइल देले बानी, उहवा के ले जा। याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। ए बूढ़ा, पाउडर लगाइला, फिर अइहे ना जवानी। ई कौन बुढ़ापा वाला गाना गावत है? का बा उस्ताद? अरे कौनो जवान वाला गाना गाओ, जवान हमहू तू ही। तो गावा फिर उस्ताद तू। अरे देहिया जवान तो बनौले भगवान बड़ी ताजा हो, भाग्य से मिलला ऐसे चिकन सामान मोर राजा हो। इस गाना गावे के चाही। जौने के अबही लगल बा टिकोरा, लगल बा टिकोरा, उहो छलक के भाई चढ़े जाली कोरा, चढ़े जाली कोरा। प्रणाम बाबा। खुश रहा बच्चा, और का समस्या बा? बाबा, समस्या हमका इहे बाटे, जौन मंतरवा हमका सिखाए रहे 2 दिन, उ मंतरवा हम सीखे जरूर रही, लेकिन पूरा जानकारी ना मिली बा बाबा, एक बार और सिखाए देते हमका सबका। बैठा बच्चा, मंत्र सिखावत है। हे, बैठ, बैठ, बैठ। हाँ, उस्ताद, बैठो तू। कहो बाबा, अच्छा ही बतावा, ई मछरी भूंजत हा कि बकरा के मूड़ भूंजत हा, मार चर्राही ना आवत बाटे। मूर्ख बालक, हमार तपस्या भंग कइ देता हा। बोला, का समस्या बा? बाबा, उहे मंतरवा हमका सिखाए दे, जौन 2 दिन सिखाए रहे हा, तो हमहू सबे कहूँ कमाई खाई का हो। हाँ उस्ताद। हाँ, तो बाबा, उहे मंतरवा सिखाए दे। बच्चा, मंत्र तो तोका सिखाए दे, लेकिन ओकर गलत इस्तेमाल ना करे। का उस्ताद, अगर अपना सबे गलत इस्तेमाल ना करबे, तो कैसे अपन से रोजी रोटी चली? सही कहा था, लड़कन खाए बिना मर जइहें। एक काम करा। हाँ। गुरुदेव कहि देना, गलत इस्तेमाल ना करब, सिखाई दे। हाँ, सिखाई दे, ओकरे बाद चाहे जौन करे होए हम तू। हाँ, ठीक है। हाँ बाबा, ठीक है, हमसे गलत इस्तेमाल ना करब। जौन बच्चा मंत्र सिखाए रहे, तोका याद बा? अरे बाबा, पूरा कहाँ सिखाए रहा, थोड़े सिखाए रहा है। हम चाहते एक बार सही सिखाई देते, हम उसे कमा खाए सकी, कहो। हाँ उस्ताद। चला, अब तोको एक दूसर मंत्र सिखाए देते हैं। हाँ बाबा, दूसर सिखाई देते, हम उसे कमा खाए लायक हो जाई। चला ठीक है, जैसन मंत्र पढ़ब वैसन पढ़त जाया। ठीक है बाबा, ठीक है। नैहर से जब ससुरा गइलू, कै बजे दिया बुतैलू, भतार संग का का कैलू। कबे चेलवा, तोका याद होइ गया बाटे? हाँ उस्ताद, हमका याद होइ गया बाटे। हाँ, हमका तो थोड़ बहुत कसर रह गया। अरे उस्ताद, टेंशन जिन ले, हम तोका सिखा देब, बार बार बाबा जिन पूछने, बाबा बमक जी। तो हमका सिखाई देबे ना? हाँ उस्ताद। हाँ तो बाबा, याद आ गया है हमका सबका। सुनाओ बच्चा, फिर याद होइ गया है तो। कि अरे नैहर से जब ससुरा गइलू, कै बजे दिया बुतैलू, भतार संग का का कैलू, भतार संग का का कैलू। बच्चा, याद तो होइ गया है, लेकिन एकर गलत इस्तेमाल ना करे। हाँ बाबा, गलत इस्तेमाल बिल्कुल ना करब, कहो। हाँ उस्ताद। काहे से कि जीवन अब हमका सबका आगे चलावे के बाटे। कहो चेला। हाँ चेला। करे पागल है का? त चेला है, गुरु है हम। हम कहते वहाँ गौवा में जौन चलता ही, देख वहाँ दो लड़कियाँ बैठा, चलो न जदुइया दिखाई दी, कुछ कमाई धमाई हो जाए हमारा तोहार। हाँ, सही कहा था उस्ताद। हाँ तो, आओ चल। आओ चला। कबे खाना वाना बने कि ना बने? जा तू बनवा। हम काहे बनाई? साले मोबाइल देवा दी, हम पूरा दिन घुसा रहत है। और साले कोनो काम है ना है। भैया, मौक मोबाइल दिलावा। हाँ, एक जने गांड बेच के दे, तू औलाद मार के देवा दे तोका। कहे भैया के साथे ऐसे करबे? भैया कह रहे हैं। हाँ, भैया कहिए, भैया के मार लेबे, बता, बता। भैया कहिए, हम पूरे कूद जाबे। वाह भैया, जादू वाला आइए, देखा। कहाँ? वाह। अरे यार, दिखा तो ना, कहाँ बे? जानता चेला? हाँ गुरु। बिना कमाए आज चलेक ना, काफी दिन से हम तू कमात ना है ना। हाँ, सही कहा था।